ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। हर हर महादेव बच्चा, हर हर महादेव। और बच्चा, का हाल है? ठीक है बाबा। बढ़िया से कटत है? कहाँ कटत है बढ़िया से? कौनो दिक्कत परेशानी हो तो बताओ। कौन परेशानी है? बहुत दिक्कत है। का दिक्कत है, बताओ। ना याद ना है बाबा, कोरोना। अच्छा अच्छा, कोरोना दास तो हम होबे करी। हाँ महाराज, चेला बनाए जो हम हो। तो ठीक है, देखा जाए, ऐसे ना होइ पाई, कुछ परिश्रम करे के पड़ी कुछ दिन तक। फिर बताओ बाबा, कौन परिश्रम? अरे मुड़वा काहे छिलाई लिहो? अरे बाबा, हरिद्वार चला गए ना। हाँ, चेला बने मारे यार। अरे माल लइ गयो, माल लइ गयो। जय भोलेनाथ। और? ठीक है महाराज। और भोलेनाथ के का हाल है? तो ठीक है, देख चमत्कार किहाँ घाम होत है। तब चला जाए? बताओ जहाँ चला जाए बाबा। अब आप हमारे साथे रहो कुट्टी पर हमेशा। हाँ, चेला बनाओ बाबा। हमरे घर में बहुत परेशानी है, लड़का बहुत परेशान है। हाँ, तो कुछ देखो ना, बहुत फेमस है, आपके पहले आए है। अच्छा अच्छा, तो आया बच्चा, तो परेशानी ना लियो, सब सही होइ जाई। हाँ। ऊपर वाले के महिमा बहुत लंबा हाथ है। तो मंगाई बाबा लड़का का? हाँ, मंगावा जाए, देख लिया जाए। हाँ महाराज, कुछ करो तो भला हो जाए। मंगावा जाए। दोस्तों, देखो इस बच्चे को क्या हुआ है, जिसके पास मैं भी लाया, वो भी ढोंगी साबित हुआ। ओहो, मूर्ख बालक को क्या हुआ? अरे भैया, हाँ। का भो तोका रे? हमें का पकड़े हैं? का पकड़े है? भूत। भूत? कौन भूत होए? हाँ। भूत होए, कौन भूत होए? अरे कौन भूत होए रे? हाँ? ओए, क्या? कौन भूत हो रे? संघार। हाँ? संघार। हमसे बड़ा संघार ते हस? हाँ? हमसे बड़ा संघार ते हस? ओए, शांति बनाओ, शांति। ओए, ना मनबे? काहे? कुछ चाही? हाँ। का चाही? दारू। दारू चाही? कहाँ से लइबे? कहूँ लेके आओ। और दारू अगर ना पियाई तो ना चली? नहीं। हाँ? नहीं। ना चली? नहीं। रुक, ले तो भैया, थोड़े दारू उठाइ लाओ तो वहीं से। चेला, ए चेला। ले महाराज। जय महाकाल। दिनवा ना रात कटी जाए, बड़ी परेशानी बढ़ी जाए। अरे बोल बोल बाबा, क्या उपाय किया जाए, क्या उपाय किया जाए? बच्चा, शांति कुछ मिला? लो, अब तोरे लगे चंदन लगाए दीत है, भोलेनाथ चाहिए तो तोका दोबारा ना आवे है। जय महाकाल। जाओ बच्चा, खुशहाल रहबो अब। का बना इरादा है जाए के? जाए। हाँ, तो जाओ। ए, हमार दोस्त कहते तोरे गउँवा मा बाबा आवा है, तो उससे हमार मुलाकात कराई दियो। हाँ, तो बुलाए लो ओका, देख लिया जाए। बाबा जान लो कि बहुत गंभीर है। हाँ, जीत पायो तब जायो। अरे, वो इंसान है, वो कि शैतान होवे? हाँ, इंसान है। जय बाबा, तब बुलाए ले, हमार गउँवा यही वरिया है। तो जाओ बच्चा, बुला लेके आओ फिर। ये तो चलो हो, एक जने भैया बाबा आइ गए, दिखाई दे तुमका हम। चलो भैया, चलो। हाँ, चलो। हमहू बहुत दिन से यह सोचत रहे। नहीं, हुए दुआ की देख ली, कौन बाबा आया है, तांत्रिक मांत्रिक। भैया, हमहू चाहत रहन। चेला, हाँ। प्रणाम बाबा। प्रणाम, प्रणाम। अच्छा बाबा, बहुत नाव सुनेन है तुहार हम। सुनो बच्चा, पहले सुनो। बताओ। बाबा, बच्चा, हाँ महाराज। ऐसा है कि एक ठो आवा है हमसे लड़े वाला, हमसे बड़ा शेर। हाँ महाराज। तो का कहा तो हम चली अखाड़ा में कि रहाई दी? नहीं, अखाड़ा में जा महाराज। हाँ। हाँ। वो कहते हैं बहुत बड़ा विद्वान है, हमसे बड़ा पंडित विद्वान कोई ना आए हैं। तो आजमा लो महाराज। हाँ। हाँ, चूको तो ना। सवाल और जवाब करी। हाँ, करो महाराज। तो सपोर्ट करो। अब सपोर्ट देब काहे ना? हाँ, लड़ाई बराबरी खोई। हाँ, हाँ, गुरुजी, चलो, हाँ। करी। अच्छा, बात हमें ई बताओ बाबा, हाँ। कि जब तू इतना बड़ा विद्वान है न हो, हाँ। तो तू चेला का अपने सपोर्ट कस के लेबो? हम कोई सपोर्ट नाहीं मांगित है, तू सपोर्ट लेबो तो ई गलत है। तो तू कुर्सी, मतलब बाबा के पोजीशन पर बैठे के काबिल नाहीं हो, तो सिंहासन हम्मे दे दिहो, हार गयो अगर। हाँ, तो बच्चा सही कहा तो, लेकिन पैर छुई के हमार चला जाए ठेर से। हाँ, पक्का है, लेकिन तो बच्चा पटक के मारा। बच्चा, ऐसा है कि अखाड़ा में तो आइन गयो है, और हमार चेला भी कमजोर नाई है, वो रही, हमहू रहब। तोहार चेली चेला हेराई जइहैं हमरे आगे। ना, ऐसन तो ना सोचियो भैया। तो ठीक है, बोलो। हाँ, बोली था हम। तो बोलो। सवाल उठाई था। हाँ, उठाओ। तैयार रहा जवाब तैयार है हम बिल्कुल। कि एठेन बैठा हो बाबा, तो खात का हो, काहे खात हो? अब खाए चाहे बच्चा, तो खाना बिना कोई चल पाई? का करे खात हो? चले खत्ती। चल के का करत हो? चलित है, अपन आराम से दिन कट जात है हमार कौनो मेर के। दिन काट के का करत हो? अब दिन ऐसे कटत है। दिन काट के का करत हो बाबा? अरे बाबा, हमहू ऐसे चाहे तो वही थे और का करी थे। अरे तो भाई हम बाबा कहाँ भए हैं जो हमें अच्छा, बाबा कहा? बाबा नहीं भए, भैया जी है। ठीक है, ठीक है। तो बताओ, दिना काट के का करत हो? दिना काट के अपन सही से रही थे, खेते पाते टहरी थे, अपन समय कट जात है। और समय काट के का करत हो? अपन जिंदगी बनाई थे ईश्वर से मांगी। जिंदगी बना, ईश्वर से मांग के का करत हो? मांग के राजमानी है, भोलेनाथ सोचत हैं, विचारत हैं कि चलो महाकाल। तो महाकाल चलो, मतलब एके कौन अर्थ है? अब हमार मना जब पुरवत है, भोलेनाथ हमसे कहत हैं कुल बतिया, तो अरे बच्चा तो भोलेनाथ तोरे लगा आवत है? भोलेनाथ का हम डेली मिलित है। कहाँ मिलत? हमरे गाँव में है। एके मतलब तू पाखंडी हो। हमरे गाँव में है। कहाँ है? अरे हम देखाई लेबे। अरे यार, झूठ ना बोलो, बाबा हो, बाबा घतन बोलो, सुतार सुतार। अरे सब बाबा हम जानत हो का करी थे? चिमचा गरमाई थे। और दगड़ा छोड़ दी थे साँड़ घतन छुट्टा। बाबा, वो भैया ऐसा है कि हमसे जौन तू कहत हो, ई गलत कहत हो। कुछ नहीं गलत अतना है। ये हमर बाबा ना आए हम। कहते अकाल मृत्यु वो मरे जो कर्म करे चंडाल का, और काल भी उसका क्या करे जो भक्त हो महाकाल का। अच्छा, तो तू भक्त हो? हाँ, हाँ। तो भक्ति करत हो? हाँ। कि पूजा करत हो? पूजा करत हो? करी थे। पूजा करत हो? भक्ति भी करी थे। बाबा, एक मिनट। हाँ, सुनाओ। पूजा करत हो? दुई में एक के बताओ। हाँ। पूजा करत हो कि भक्ति करत हो? हम पूजा करी थे। पूजा कई के का करत हो? पूजा करके बेईमानी करी थे। तब तहार पूजा करे कौन फायदा भा बाबा? बाबा के ऐसे फायदा है कि आजकल ईमानदार है तो के कुछ नहीं है, और बेईमान है तो लखपति बना बैठा है। तो बेईमानी करे से का मिलत है? तीने 5 रुपया है। बेईमानी करे से का होत है? हाँ, बेईमानी करे से बहुत कुछ होत है। और बहुत कुछ होत का लड़का है, तेका तो जाही है। वो कहाँ जाई, कोनो पता है? कोई नरक जात है, कोई स्वर्ग जात है। तो जैसे का करी हो? स्वर्ग में का कर पाए, कुछ अरे पहले जिंदा रहे के कोशिश करो। काहे के हमरे हाथे मौत करवेबे हो आपन? नाही भैया, वैसा है, आपन तू गुरु बन जाओ, हम तहार चेला बन जाई है। हाँ। और ले लो अपन कंठी माला। तो सीधो इधर से। अब तोरे बस के बात ना है गद्दी संभाले। जय महाकाल, भोलेनाथ। सीटिया हमरे हम्मे बैठाई दो। हटो बाबी बाबा, तोहरे से पता नहीं कितना पाखंडी हम। हाँ। यार पैर छो यार। अब जाओ तू दुनिया में धस जाओ। अरे ऐसे कहबो बाबा?